के ई काजर हमार जान ले गइल। बा कल्लू, हियें तू गाना गावत हौ, वहीं हमार जीना मरना लगा रहा। तू अबहिन हमार गुस्सा देखे नाही हौ, हमार गुस्सा तो बहुत खराब है। सुखे काका, तोहार गुस्सा चाहे जितना खराब होए, लेकिन तोहरे मुँह से ज्यादा खराब नाही होइ सकत है। हा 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 हा। अरे हम ई कहत है कि तोका नहर में कूदे के का जरूरत रहा? अरे कुदहिन के रहन तो कोनो नदी वदी में कूदा होते। कलुआ, ते सुधर जाओ, नाहीं तो एक बात जान लियो, हमसे बुरा केहू होई ना, हम बताए दे रहे हैं। अरे सुखे काका, वैसे पे भी तोसे बुरा केहू नाही है। मुँहवा देखे हो आपन? हाँ सुखे काका, अरे मुँहना त आपन हम देखे है, थोड़ा करिया बाटी लेकिन बहुत स्मार्ट है। अरे तू आपन मुँहना देखो, जैसन कोनो बाकड़ बिल्ला। अरे तू आपन मुँहना देखो पहले, जैसन कोनो भैंस कीचड़ में से बैठ के उठ गवा होए। कहीं अगर तू करिया ना रहा होता ना बेटा, हमरे के नैया रहा होता तो बदरे में दुइ लात और मरता तू। अरे का भे कल्लू, अरे सुखे से काहे बाजे हो भैया, काहे झगड़ा करत हो? त सुना बड़के बप्पा, एक भूत के बेटवा अपने पापा से कहत है कि पापा, हम कितना डेरावना आही। तब ओकर बाप ओसे कहत है, अरे बेटा, इतना घमंड मत करो, अबे तू सुखे को देखे कहाँ हो? अरे बस, ये दोस्ती, यही मित्रता। जहाँ तोहार कल्लू पसीना गिरत रहा, वहीं जान लियो कि हमार खून गिरत रहा। तोहें अपने हम जान से ज्यादा मोहब्बत करत रहन। अरे बनवारी भैया, हम कहत है कलुआ से कि तोका आखिर का जरूरत रहा नहरिया में कूदे के? अरे तोका अगर कुदहिन के रहन तो नदी वदी में कूदा होते। अरे सुखे काका, हम तो इम्प्रेस करे के खातिर कूदा रहन। अरे इम्प्रेस करे के खातिर का अपन जान दांव पे लगावा जात है? अरे तोका पता वता बा, ये हम और पूरा गांव वाले कितना परेशान होइ गवा रहन। हम सब सोचत रहन कि लगत है आज कलुआ तो गवा। अच्छा, हमके इतना मुहात हैं सब गांव वाले, लेकिन हम त केहू सबहे 10 रुपया मांगी त केहू नाई देत है हमका। अरे यार कल्लू, ई बात तो है, पैसा के मामले में सब प्यार मोहब्बत किनारे लगा देत हैं। कुछ जने तो तोका ई मारे निकालत रहा होइहैं, सोचत रहा होइहैं कि एकर नहरा में से निकाली, का पता एकरे जेबा में 10-20 रुपया होई, निकाल लेब उही के बहाने। ए सुखे, जौन तई बिस खोपड़ा क नैया मुँह लेहे बाटे ना। अरे बड़के बप्पा, तुहूँ गजब बोलत बाटा, बिस खोपड़ा। मारब एक्के दैया में कोहड़ा क नैया छितराई जाए। अरे नाही यार बनवारी। अरे कैसन नाही, बताओ हमका। सब जने वैसे छुच्छे हाथ दौड़ा रहत गया, अगर हम रस्सी लेके ना आए होइत, केउ बचाए पावत एके? अच्छा हमके ई बताओ बनवारी, अगर हम गुहार न लगाए होइत, अगर हम न चिल्लाए होइत, त केउ जान पावत कि कलुआ नहर में गिरा बा? अब हमके ई बतावत जा, अगर हम नहर में न कूदा होइत, त दूनो जने एहसान जतावे के मौका पौता? तू दुनहा लोग बिना किसी स्वार्थ के अगर केहू के मदद करे होबा त बतावा हमके। अरे त भैया, तुहिन कौन बहुत बड़ा धर्मात्मा हो? अरे तोहें बताई ना सुखे काका, कलिया हम जात रहे उतरौला, उतरौला जात रहन तो रेहरा वाले रोडिया पे एक ठे रहन काका, उनसे हम कहन, हमके काका, हमके उतरौला जाए के रहन, रोडिया बताए देता हमके। तब हमसे कहत रहन कि हम काहे बताई, तोहरे बाप के हम नौकर रही का? तब उनसे हम कहन, हम कहे, अरे यार काका, ऐसे मत कहो यार, अरे तोहरे गौवा में झिनमुन बाटे ने लोग, उन्हन के घरा जात बाटे, अरे तोहार रिश्तेदार होई, ऐसे मत कहा हमके। तब उन हमसे कहत हैं कि अच्छा अच्छा। लेहे रहन काका एक बोरिया गेहूं अपने मूड़े पे। उनसे हम कहन, हम कहे, काका एक काम करता ना, गेहुआ हमें दे दे, आखिर वहीं चलते बाटी, लेहे चली हम। हम का काम करन, गेहुआ लेके चला आयन, ले जाके दुकान पे बेच दिहन, 480 रुपया का भरा है। अच्छा अच्छा, एके मदद करब कहत हन कि धोखा देब? मदद एक बार हम किहे रहन सुखे का। अरे ऊ कैसे बड़के बप्पा? धुरकुल्ली के संडासे के गड्ढा खोदे के रहा, ओसे हम 10,000 के ठेका लइके सुखे के 5,000 में दे दिहन। अरे तुहूँ बड़के बप्पा, एके मदद करब कहत है? अरे तब का, ई त हमरे वजह से अपने पूरे जिंदगी में 5,000 रुपया देखे के पाए गए इकट्ठा। अरे बड़के बप्पा, तू त 5,000 रुपया बैठे बैठे कमा लिहो। अरे इतने नाही कलुआ, संडसिया के गड्ढवा में से जौन मटिया निकला रहा, उहो हम बेच लेहन 1,500 में। देखा भैया, चाहे जितना मदद करत होबा तू लोग, लेकिन हमरे के इतना मदद तू लोग कभौ न कइ पउबो। अगले दइया बनवारी भैया के गेहूं दाए जात रहा और हम इनकर गेहूं ढवावत रहन। इत्तेफाक से इनकर जौन बोरा रहन, जेमन गेहूं डारा जात रहा, पूरा के पूरा भराए गए। और ऊपर से मित्रता, इनकर मदद करब हमार त भाई फर्ज तो बनते रहा। तब फिर हम लगाएन आपन दिमाग, हम सोचन कि बनवारी भैया के पूरा के पूरा परेशानी अपने दिमाग पे लइ ली। अच्छा, तब का किहो? अरे त फिर करे के का रहा, एक बोरा इनकरे हियाँ लइ आई और दुइ बोरा अपने हियाँ लइके आई। अरे साला, और मोटकी हमरे ऊपर शक का है। उ सोचत रही कि हम गेहुआ कतौ ऊखी ऊखी में चोराए दिहन। बनवारी भैया, तुम्हारे उदासी और खामोशी को हम समझ ना सके। ये तो हमें भौजी ने बाद में बताया कि बेलन से कुटाई हुई थी। अरे जाओ यार सुखे, सुने में आवत है कि मनई होके तुहू मरत हौ। आज हम सुनेन है कि सुबेरे सुबेरे तू साइकिल उठाया और चला गया पेट्रोल भरावे। अरे त एम्मा हँसे वाली कौन बात है? साथ में त हम त बोतल लइके गए रहन। अरे ये सुखे, एक बात हमार ख्याल कइला, तुम्हें अपने पूरे गाँव में केहू जाने वाला ना रहा, उठावे वाला एक हम अकेला इंसान होई। अरे भैया बनवारी, हमार तो भगवान से बस यही प्रार्थना है कि जैसे तू हमका उठाया है, ऐसे भगवान तोहके उठाई लें। भगवान करे तोहरे ऊपर चिर्री धइ के गिर जाए, खड़े खतम होइ जाओ। कलिया त अब 4000 वोल्टेज के तार गिर गया रहा, कुछो नाही भय। अच्छा? हाँ, काहे कि जब तार गिरा रहा हमरे ऊपर, तब बिजली नाही रहा। सुने में आवत है ते टिकोरी काका के मोबाइल चोराइ लिहे रहे, कहो तो हम बताइ देई सबका। अरे देखा भैया बनवारी, गलत बात नाही हमसे, बात कुछ ऐसन है, टिकोरी काका हमसे हमेशा कहत रहेन कि ते हमारा फोन नहीं उठाता है, तू हमारा फोन नहीं उठाता है। तो हम का काम करेन, एक दिन गए उनकर हम फोनवा उठा के लेके चला आएन। हम कहे कम से कम अब त न कहिहैं। टिकोरी काका का करे तोरे लगे फोन करत रहेन? अरे बात ऐसन है भैया बनवारी, उ शीला भौजी के बहिन आए रही एक के, ओके हम 100 के नोट में नंबर आपन लिख के दे दिहन। अब उ गई चोखई काका के हियाँ फुलकी खाए और नंबरवा उही नोटिया पे लिखा रहा। अब फुलकी उलकी खाए के उ नोटिया आपन दे दिहस चोखई काका के। अब चोखई काका रोज हमरे लगे फोन लगाए लगाए कहत हैं, "बताओ फुलकिया कैसे है, बताओ फुलकिया कैसे है?" अरे तू लोग तो मिल के उनके एकदम पागल बना देबो। अरे बनवारी भैया, सुबेरवा तोहरे ऊपर भौजी का बिगड़ी रही हो? अरे बात कुछ ऐसन है सुखे, सुबेरवा हम सोवत रहेन तो उन आइन हमरे सिनवा प आपन सर रख के कहत हैं कि झिनकू के बप्पा, तोहार सिनवा कितना मुलायम है। तब उनसे हम कहेन कि जेबिया में अपने हम तंबाकू के पुड़िया रखे होई, खाना वाना तो पचत हइये ना है हमसे, तो का तंबाकू नाही खाई? बस इतना ही बात रहा यार सुखे, उतना ही में होए लगा कर्री कर्रा। अच्छा, अच्छा। अब वही में तोहार और छेदी काका दू के दुनहो लोग के बात लपट गए। कहत है कि दू के दुनहो लोग के हमेशा लपेटे रहत हो। तब उनसे हम कहेन, हम कहे, "छोड़ा कलुआ के अम्मा, ई गरीबन के हमरे अलावा है के? मोतियों को तो बिखर जाने की आदत है, लेकिन धागे की ताकत है जो मोतियों को हमेशा पिरोई रहती है।" अरे सुखे काका कम थोड़ी ना है। अरे मोबाइल के बैटरिया चार्ज के बताई देत हैं कि चार्जिंग कितना है। और बनवारी भैया? एता गाड़ी हिला के बताई दें कि एमन पेट्रोल कितना है। और तय? हम ता मोबाइल हिला के बताई देत हैं कि बैलेंस कितना है। बनवारी भैया, आज तू हम्मे चाहे जौन कह लियो, आज लेकिन हम बहुत खुश हैं। अरे का भे सुखे, कतौन लॉटरी वोटरी लग गवा का? अरे नाही बड़के बप्पा, ई सुखे काका ने पिछले ठंडी वाला कोट निकालेन, उम्मन से 10 रुपया पाई गए। इही के मारी बहुत खुश हैं। कह लियो भैया कल्लू, कह लियो, कबहूँ हमरो मुर्गवा अंडा दे। देख कलुआ, कह लियो चाहे जौन हमका, लेकिन अब नहरी में कबहूँ कूदे न भैया। काहे से कूदत है तैं, और तकलीफ कितना जने क होत है, हम का बताई। अरे सही कहत है सुखवा।